करी कब से हम पूजनिया माई, दर्शनवा दे दाना। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आई। अगर चैनल पे नया हो तो सब्सक्राइब कर दियो, बेल आइकन का प्रेस कर दियो और लाइक कमेंट करब ना भूलो। अरे ए जिज्जी, हम तो कहत रहन चलो कुछ छौंक भूज दी, खाए पी लियो। मैं 9 दिन से वैसे उपासे पड़ी बाटी निराजल। आय, अबहीं बैठी रही हुआ मंदिरिया महिया, पूजा पाठ करत रही, फिर आए के हियाँ बैठ गई। हम कहन कि जिज्जी कुछ खइहैं अइहैं, अब बनाए ली लाओ। अब बताओ, अरे अब नाई दिहे दर्शन तो काहे इतना परेशान बाटू तू? अगले नवरातम में देखियो, ई नवरातम बीत गया, आज 9 दिन पूर होई के बाटे, चलो कुछ खाइन पी लियो, शरीरिया आपन देखत बाटू कि नाई? अरे ए छोटकी, तै जा, तै खाए पी ले, हम ना खाबे। अगर जो अबकी माता रानी हमें दर्शन ना दिहिन, तो आपन अन्न जल त्याग कहिया आपन प्राण त्याग दियब हम, लेकिन तो हम कुछ खाब नाई। बताओ, कई नवरातन से ना, कई नवरातन से ना हम निराजल भूखी रही थन, अन्न जल त्याग कहिया भूखी रही थन, एकदम सच्चे मन से कि अबकी माता रानी दर्शन दे दिहैं, अबकी दे दिहैं। लेकिन तो बताओ, कितना नवरातन बीत गए, दर्शन नाई दियत बाटी, अबकी ना दिही तो हम जीवित नाई रहब, हम मर जाब, हम अपने लगे बुलाए लिए, वह ठीक बाटे। अरे भागो भला भाई, यही मेरा सुगुन काहे बोलत बाटू? अरे वनहु हुए देखत बाटी, सबके तपस्या देखत ही। अइहैं, दर्शन दिहैं, ना परेशान हो, लेकिन चलो पहले कुछ खाए पी लियो, नहीं हम थोड़ा ताकत रही तो अच्छे से पूजा करबू, अच्छे से ना मनइबू तनइबू तो और हो सके जल्दी दे दे दर्शनवा। अब काहे परेशान होत बाटी, वैसे पड़ी बाटी खटिया पे लबत दायक। चलो खाए ले जिज्जी कुछ, हमें नाई देखा जात बाटे तोहारी दुख तकलीफवा। अरे ए छोटकी, तै का नाई देखा जात बाटे, लेकिन अंगली बुढ़िया बाटे। बताओ, गाँव भर में ढिंढोरा पीटत बाटी कि वे दर्शन करे खत्ती पूजा करत ही। आज तक के केहू दर्शन नहीं, लेकिन हमरे सपना में हमें रोजे दर्शन देत बाटी। हम चाहित बाटे सास सास आए के हमें दर्शन दे जाए, और बूढ़ा जाए ढिंढोरा पीटत ही, हमार मजाक उड़ावत बाटी। बताओ, ये मेर बूढ़ा हुआ थी केहू कहिया? अरे ए जिज्जी, छोड़ो उन्हों बात, तुहू जेकर बात करत बाटियो, पता नाई कान का, वह तो देखे जरता ही अपने सबका, उनके बिटिया आई जाए तो फूले नाई समाती, और हमरहू सब तो घर के बिटिया होई, ये का उनके समझ में नाई आवत है, चाहे तो हमें सब खुनवा पी जाए हुए, लेकिन हमारे सबके देखिए नाई, कि हम मरत ही, जियत ही, का करत ही, का नाई करत ही, तहार मजाक उड़ावत ही, उड़ावत ही जिज्जी, जहिया तुम्हें दर्शन दे दी ना, उनका वही मुँह करिखा लाग जाई। ई कुल जिद छोड़ो जिज्जी, एक ना एक दिन दर्शन तो तुम्हें देबे करिहैं। और चलो कुछ खाए पी लियो, बनाए दी साबूदाना का खिचड़ी उचड़ी, फरारा वरारा, और केरा वेरा लेके आए बाटे भैया, चलो खाए लियो कुछ, भूख लाग होई। तो है उन्हें इनसे मने उपासे पड़ी बाटी वैसे, का बीतत होई तोहरे ऊपर हम समझ सकित बाटे। चलो पहले कुछ खाए लियो। अरे ए छोटकी, तोसे का बताई अब, हमार जियरा कुछ नहीं कहत बा खाए के, बस हमार अखिया तरसा बाटे कि कब हमें माता रानी दर्शन दे दिए, कब हमार माता रानी हमें दर्शन दे दिए, हम उन्हें देख ली, उनका पैर छू ली, यह हम चाहित बाटन। अगर जो हमें दर्शन आज नाई दी, तो हमहू कसम खाए के कहित है माता रानी के, अपने भक्ति कसम खाए के कहित बाटे कि हम आज के बाद कुछ ना खाब ना पियब, जब तक हमार प्राण ना निकल जाए हमरे शरीर से ना, हम भगवान का प्यारी ना हो जावे, हम चला ना जावे अपने माता रानी के लगे, तब तक हम कुछ खाब नहीं, कुछ छुब नहीं। अरे ए जिज्जी, ए जिज्जी, ऐसन कसम ना लियो जिज्जी, ऐसन कसम ना लियो। बिना तोहरे हम जी पाई तोहे लागत बाटे? बुढ़िया हम्मे तो पसाए डारी एकदम से ना। हमार जीना मुश्किल कइ दी, हमार जीना हराम कइ दी बुढ़िया। हम्मे जिए ना दी, ना ये घाटे रहा दी, ना वह घाटे रहा दी। तू रहा दी थोड़े कहिया तो वैसे बाज बाज लिया थी। हम तो कुछ ना बोलिन पाइबो का। अरे ए ललका बहिनी, हमरे ऊपर अगर तू हमें मानत जानत हो, तो एक एहसान कइ दियो, हमें अकेले में छोड़ दियो। काहे से माता रानी हो सके तो अकेले में दर्शन दिए, और हमें पूरा विश्वास बाटे कि आज माता रानी हमें दर्शन दिए। अगर जो हमार तू भला चाहत हो, तो चली जाओ हमें छोड़ कहिया। अब्बे संझा के हम निकलब घर में से, ठीक बाटे? अच्छा तो ठीक बा जिज्जी, हम चलित बा, लेकिन हमें नीक नाई लागत, पता नाई कान काहे तू ऐसे पड़ी बाटी, ना कुछ खात हो, ना पियत हो। संझा सुबेरे देखी इधर मंदिर के सामने ऐसे बैठी रहती हो मौन धारण करे, अब आए के दोपहरिया में तू खटिया पे लेटी बाटी हो। बताओ का करी, हम कुछ समझ में नाई आवत, एकदम हमार जियरा एकदम छटपटात है जिज्जी। ठीक बा जिज्जी, हम चलित बाटन ना। अरे ए माता रानी, कहाँ बैठी बाटू? कौने जगही बाटू? आसमान में बाटू कि पाताल में बाटू? हमें काहे नहीं दर्शन दे देतू? मने हमरे भक्ति में ऐसन कौन कमी आई गए? कौन ऐसन कमी तुहाँ दिखाई गए माता रानी कि तू हमें दर्शन नहीं देत बाटू? एकदम अटूट भावना से, एकदम सच्चे मन से हम तहार पूजा किहन, पाठ किहन, पूरा 9 दिन हम निराजल बिना कुछ खाए, बिना कुछ पिए भूखी रहन, तबो तू हमें दर्शन नहीं देत बाटू। ऐसन कौन पाप कइ देहन, कौन गुनाह ऐसन कइ देहन कि हमें आप दर्शन नहीं देत बाटू? दे दियो हमें दर्शनवा, नहीं तो यहीं हम त्याग देब अपन प्राण, बता देत बाटेन हम आज। यह रूमे में से निकलब नाई आज के बाद, अगर जो हमें दर्शन आज नाई देहो तो। मैया मोरी दई दा तू दर्शन, ई नयनवा तरसे ना, ई नयनवा तरसे ना, तोहरे पड़ी हम पयरिया, ई नयनवा तरसे ना। बेटी, ए बेटी, सो रही हो क्या मेरी बेटी? उठ जाओ, देखो तुम्हारी माता तुम्हें दर्शन देने के लिए तैयार हैं। तुम्हारी माता तुम्हारे सामने आ खड़ी हैं। हम तुम्हारी भक्ति से बहुत प्रसन्न हैं। बेटी, उठ जाओ बेटी, सो रही हो क्या बेटी? देखो, मैं तुम्हारी भक्ति से प्रसन्न होके और तुम्हारी अटूट भक्ति से जानकर मैं तुम्हारे सामने आ गई हूँ बेटी। हे माता रानी, तू हमरे दर्शन से प्रसन्न होई के हम्मे सही मइहाँ माता जी दर्शनवा दे दीन मोटकी कहिया। अब तो हमार शिकायत करी तब तो हमार खैर नाई लागत बाटे। काव कही दादा हो, गौवा भरे में ढिढोरा तो हम पिटबे करे बाटे कि हमार पतोहिया पगलाई गए बाय, दर्शन करे चाहत बाटे दुर्गा जी के। हो लियो, सही में दे दीन दर्शन हो माता रानी। अरे मेरी बेटी, परेशान मत हो तुम। आज के बाद मैं तुम्हारा दुख तकलीफ सब कुछ हर लूंगी। तुम्हारी सास तुमको बहुत परेशान करती है ना, मैं उसको अपाहिज बना दूंगी, उसको नरक की जिंदगी मैं यहीं पे दिखवा दूंगी। कहते हैं ना कि हमारा जो कर्म रहता है, हमको इसी जीवन में भोग कर जाना पड़ता है। तो आज से उसका बुरा दिन चालू। तुम परेशान मत हो हमारी बेटी, तुम तो हमारी बहुत प्यारी भक्त हो। अरे मोरे रमवा रे रमवा, अब तो माता जी हम्मे अपाहिज कइ दिहैं, हम तो कउनो करम लायक नाहीं रहबै, लूल लंगड़ होइ जाब तो खटिया पड़ी रहबै, हम्मे खाना पीना नाहीं दिहैं पतोहिया हमार, बहुत जुलुम किहे बाटी, बहुत जुलुम किहे बाटी। अरे ए मोटकी, तैं हट, तैं हट, हम्मे माफी मांग ले दे माता जी से, हम्मे लूल लंगड़ ना बनावे, हम लूल लंगड़ नाहीं हुआ चाहित हन। ए माता रानी, हे जगदम्बा माई, हम्मे ठीक कइ दियो, हम्मे यही नियर ना राखो, हम मर जाबे। इन्हन कुल हम्मे खाना पीना नाहीं दिहैं। ए महतारी हमार, ठीक कइ दियो हम्मे, हम बहुत भोग लेबे। अब हम्मे अपने गलती का एहसास होइ गया, अब आज के बाद ऐसा कुछ नाहीं करब कब्बो हम। इन्हन के ऊपर जुलम नाहीं करब, अपन बिटिया समझ के राखब हम। नहीं, नहीं, तुमको अपना सजा काटना होगा, अपना सजा तुमको भोगना होगा। जितना जुल्म की हो ना तुम इन लोगों के ऊपर, उतना जुल्म तुमको भी सहना पड़ेगा। मैं कुछ नहीं करने वाली, जो तुम्हारा कर्म है वही तुमको मिल रहा है। जैसा तुमने बोया है वैसा तुम पाओगी। अब भोगो, जो तुमने कर्म किया है ना वो तुम भोगो। तो मेरी बेटी, मैं चलती हूँ, मेरे जाने का समय हो गया है। ये जो तुम्हारी बुड्ढी है, ये अपना कर्म जो की है उसका भुगतान पा गई है। अब ये आज के बाद तुम लोगों को सता नहीं पाएगी, तुम लोगों को परेशान नहीं कर पाएगी। इसका कर्म ही इस तरह से इसको किया है। अरे मोरे रमवा हो रमवा, हम्मे टिकवाई दियो महतारी, हम काव कही, हम जाने नाई रहेन यस, नाई तो ई करमवा हम ना करिन दादा हो, हम लूल लंगड़ होई गेन, कैसे गौवा में टहरब अब हम। तो माता बहनों और भाइयों, आप लोग इस वीडियो को देखकर ये समझ गए होंगे कि जो हमारा कर्म होता है, हमको इसी जीवन काल में उसको भोगना रहता है। हम जैसा बोएंगे वैसा पाएंगे। तो अगर जो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट कर कर बताएं और चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस कर दें, ताकि अगला वीडियो डालने पर आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और ये वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय माता दी।